अरे छोटकी दुलहिन, अबहीं ले तोहार बूढ़ा देखानी नाई, पियास के नाता यहाँ पूरा घेघा सुखाए गई है। कबहिया से हमरी पियास लाग है। आय? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, देखो घाम एतनी चटाका है, त पियास नाई लागी? खाना खाए के वहाँ से चले होबू, बढ़िया से पानी पिए नाई होबू, तब खेते में पहुँचत के पियास लगबे करी। उ काव है ना बच्चा कि देखो एतनी भारी भारी बोझा है, उठाए के लइके यह लंग से वह लंग, वह लंग से यह लंग करे के परत है, तो बताओ हमें भूख पियास नाई बुझाई? अरे छोटका, तू हियाँ खेतवा में हई हो? तुहैं हम एतना ढूढ़ेन है, एतना हेरेन है कि अब हम काव बताई। हमरे कुछ समझ में नाई आवे कि आखिर छोटका हमरे गई कहाँ, कौने लंग? ऊ काहे हो बड़का? हैं? काहे खातिर तू हम्मे हेरियो है? कौनो ऐसन अर्जेंटी काम पर गई है? काव कही हो छोटका, अर्जेंटी काम तो परी गई है, लेकिन कहबे में डर लागत है। अरे छोटका, छोटका हो, जनतिउ नाई, आज बूढ़ा तो आइन नाई है खेते मा, तो नाई है, चलो हमरे दुन्हो जनी, गर्मी बहुत कचाके लागी है, बहुत कचाके गर्मी लागी है। अई गन्ना के कटाई मा हमरे पचन के यही मा एकदम से देखो चेहरा के रंग उतरी गई, तनिको भर चेहरा पर रंग नाई चटक होती है कि चटक होई जाए। तो चलो नाई है, वह जौन नदिया नाई है, धारा बड़की बड़की बहाती है, वही मा चलो आपन नाई है डुबकी लगा लगाई के नहाए लेवा जाए। अरे बड़का नाव, जब कहूँ बूढ़ा आई गईन, त हमरे दुनहु जनी के यक्कहु करम बाकी नाई लगइहैं कि बाकी लगाई दियैं। आ ई जवन तिनहु चारो जने गन्नवा बैठ के छुअलती हैं, त ये पचन त पहिले चुगली खाई लिया हैं। आ जाए रहा रे छोटकी, तै त बहुत डराकुल हस, बहुत डराकुल हस। ई नाई कहबी कि कौनो काम हिम्मत बान्ह के करी, हाँ? का करी बड़की, डराए के परत है, काहे कि तुहे तो छोड़ देत है बुढ़िया, लेकिन हमरी कपारी पर चढ़ी जाती है। यही के नाता हमें बहुत कुछ सोचे के परत है कि चलो भाई छोट हन तो बर्दाश्त करे के है। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ बाबा हो। का हुआ बड़की दुलहिन, का हुआ? अरे बुढ़ऊ बाबा, जानत हौ, हमरे दुनहु जनी देवरान जेठान हई, दुनो जनी बड़की छोटकी हई, बड़कनौ हम हुई, छोटकनौ पिछवा हिन। तो देखो बूढ़ा अब्बे अइहैं जो कहूँ खेतवहिया मा पनिया लइके, नहरिया लइके तोहरे तिनहु जनी के, अब पूछिहैं तो बताए दिहो कि वही जंगलिया कोरियन गई हैं, ई ना बताए कि झिलिया पर नहाए गई हैं, समझियो? ठीक है दुलहिन, जाओ तोहरे दुनहु जनी, हम नाई बताई तोहरी बूढ़ा के, समझियो? ए, कवन मेर के चलत ही हो छोटका कि तोहर परगवा नाई बढ़ती है? हम जानत रहेन है कि तू ऐसने कमवा करबू। जा रहा बड़का, देखत ही डर के नाता हिम्मत हारी है, आ तू कहत ही दौड़ल्ला भागो दौड़ल्ला। का रे बुढ़ावा, तै तो हाँ हाँ भर लिहे हसे, और जो कहूँ अब्बे ओकर सास लोग आइ जइहैं, तो तै कवन जवाब देबे, आय? चुपाई मारे रहा बसंती तो बहुत नीक लागे। लड़के खेले कूदे खातिर तरसत हैं, जब कहूँ तनिक भर फुर्सत पावत हैं, तो कहिन कि नाई है लाओ तनी जाए के नहाई लेई। साल के 12 महीना घर ही में रहि जाते हैं, तो आज निकरी गई हैं वही दुनहु मिली जंगलवा मा, तो यहमें कवन गलती किहन है? नाई है आइ जइहैं, तो थोड़ बहुत मन रही दुनहु खातिर झूठ बोल दियाबै, और का हुई? अरे बसंती, उ हमरा बड़की छोटकी दुनहु मिली कहाँ गइन ह? आय, खेतवा के लगिया आइन रहा, कहिन कि बूढ़ा तू नहरिया बनाए के लइके आवो, आ हम खेतवा मा चलित हन, तो दुनहु मिली कहाँ गई हैं? ए बड़की बहिनी, बड़की बहिनी हो, अरे हमसे ना पूछो ई बात, वही जवन बुढ़वा नाई बैठा है, वही से ई सब बात के सवाल जवाब करो, हमसे ना करो। अरे भौजी, नाई जानत हियो, मैं दोनों जन के तबियत कुछ खराबी रहा, तो वही जंगलवा के लंगिया गई हैं। आइ जाए, आइ जाए भतार काटक बिटिया लोग, जवन आई है जंगले जंगले छटकल्ला मारत ही, तब आज बड़ी बुराई करब हम। वनके सबके आज हम लिहरी उतारी लियावे। मने बताओ ले हाल, वही पचन का ताव कुताव नाई मालूम है भतार काटक लोगन के। तीन तीन चार चार ठो मजूरा लगाई के खेते मा गई है वहाँ जंगले जंगले घूमे, हैं? लेकिन बड़का का करबो, जब पतोहे बेटवा हाथे तर के नाई है, तो का करबो? जब बेटवा हाथे तर नाई, तो पतोहवा रहिहैं, पतोहिया तो और मन बढ़ा हो जाते हैं, काहे कि मैं दूसरे घर से आए रहते ही। हे भौजी, अरे पनिया लायू है, लावा दइ दे दादा, हमें पी ले, हमरी बहुत कसके पियास लागी है, अब हमरी तनको नाई बर्दाश्त होती है पियास के नाता। देखो हमार फेफड़ा सुखाई गई है काम करत करत, ई न हुआ कहूँ यही घामे में हम टपक जाई। अरे नाही हो छोटकू, अइसन कुछो नाई होई। अरे काम करत हा तो अपन मर मजूरी लेबो, और का हो? हाँ भौजी, उ तो हइये है, जब काम करित हन, पसीना गारित हन, तो मजूरिया तो मिलबे करी। ई कहाँ है कि मजूरी नाहीं मिली? ले भैया बाबू बहिनी तोहरे पचन, आपन नहारी पानी कइ लियो, आ हम चलित हन घर का। आज जब भतार काटा दहिजरी कुतवा वालो हमरी घर मा आइ गई, तेकर आज हम मेहमानी बनाइ देबै। हाँ, एतना जान लिहैं कि वही पचन का ताव कुताव नाहीं मालूम है तनिको। बताओ बाप रे दादा, चार चार ठो मजूरा छोड़ के खेते मा गई है वहाँ जंगल घूमे। कुछ बात नाहीं, उन्हरे वही जौन नहरिया नाहीं है, वही नहरिया मा नहात होइहैं डुबकी मार मार के। तब आज हम चल के देख लेई कि वह भतार काटो कैसे घर मा हलत ही। अरे नाही भौजी, लड़के हुए घूमे टहरे नहाए खातिर निकर गई हैं, साल के 12 महीना घर मा रह जाती हैं, तो एक दिन छुटहर पाई के घूमत ही तो यहमें सजा नाहीं दिए के चाही भौजी, नाहीं दिए के चाही। जैसे तोहरे दुई बिटिया ही वैसे वनहरहू बिटिया ही हुए। आज तोहरी घर में आइकर पतोह बन गई हैं, समझियो? लेकिन तू अपने बिटिया लेखा तो उन्हरे दुन्हों का जाने नाहीं, तब कैसन कदर कर पैबो? हाँ, हाँ आजी, बप्पा हमरी सही बात कहती हैं। तू दूसरी के बिटिया का कदर नाहीं किहो है, कब्बो नाहीं किहो है, तब आज का जान पैबो कि दूसरी का बिटिया आपन बिटिया होइ जाई। अपनी बिटिया का मेर मेर का किसिम किसिम का लाइके दियत रहिउ, और दूसरी के बिटिया का एक ठो फुटहा बतासा ना लाइके दिहिउ है। हम वही सुनेन है, बड़की अम्मा ऐसे कहत रही, ओकर बाद में छोटकी काकी ऐसे कहत रही, लेकिन सबके बात ऐसे सुन के काने में हम छिपाई लियत रहेन, केहू से मुँह नाहीं खोलत रहेन। आज जब बात पे सवाल पे जवाब आई है, तब हम सवाल किहेन है, समझियो? हमरी बाती पर बुरा ना माने आजी। अरे नहीं बच्चा, हमें बुरा माने कौन बात है? जब ये अपने सिकवा खोटा है, तो दूसरे के का गलती देबै? कौने बाती पर? ले आओ तोहरे पचन नहारी करो, ओकरे बाद में चली घरे कुल माजी धोई, चिकनाई वका, फिर चल के कुछ खाना पानी बनाई, का खाबो आखिर दोपहरवा मा? अरे छोटकी, हमार तो कुछ करक मन कहत है। देखो, देखो केतनी मौज मस्ती लागत है। यहाँ से तो डोल के जाही के नहीं मन कहत है। हाँ बड़का, वही हाल हमारी है। तनिको भर नहीं जाए के मन कहत है कि तनिको चली जाई, लेकिन ऐसन लागत है कि जैसे भगवान श्री राम आए के यहीं बैठा हैं, तो नहीं है कुछ भजन कीर्तन होइ जाए यही झिलिया पा। बहुत बढ़िया बात रही, वहमें कवन दुई बात है। चलो यही लागे। मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई। मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई। गंगा जमुना तुम्हीं बता दो, गंगा जमुना तुम्हीं बता दो, क्या लहरों में वो समा गई, मेरी सिया गई तो कहाँ गई। मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई। पेड़ और पौधे तुम ही बता दो, पेड़ और पौधे तुम ही बता दो, क्या फूलों में वो समा गई, मेरी सिया गई तो कहाँ गई। मेरे राम बन बन भटक रहे, मेरी सिया गई तो कहाँ गई। जाए रहा बड़का, अब तो हमरे ठंडी के नाता देखो, देखो हमरे कैसन कपकपी धइ लिहे है। हम कहेन रहा कि रहा जो बड़का, इतना नाहीं नहावा जाई, लेकिन तू गाना के आगे हमें भुलवाए दिही है। देखो केतना पानी हम नहाए लिहन है, हैं? अब हमरे केतनी कपकपी धइ लिहे बाय, हैं? अब हमरी बस के नाहीं बाती है। चलो यहाँ से, चलो यहाँ से बड़का, नहीं तो हमरी जूड़ी आइ जाई, जूड़ी। जानत ही जूड़ी का कहत, तो वह नदी या नाला के पानी पियावे के पड़ी, तब जाए के कहूँ ठिकाई। आ जाए रहा दादा, हम तो जानते ना रहन कि अतनी सुक सुकही, अतनी पुक पुकही हियो, नहीं तो तुहें लइके हम अउबे नहीं करतन कि तुहें लइके अउबे हम जाई। हाँ, कवन मेर के तू औरत हयू? मने देखो तनी भर ठंडी का लाग गई है कि कैसन हाथी गोड़े कांपत है। बताओ ले हाल, हमरी तो कुछ बुझाबे नहीं किहे है कि कुछ बुझाई गए हुए। अरे बड़का, उ कुल त जाए दिया मुँह मरावे। अगर जब कहूँ बूढ़ा के आज पता चल गए कि वही दुनहु जनी छोटका बड़का वही झीली मा नहाइन है, त बूढ़ा हमरे दुनहु जन का घर से निकासी कइके तब्बे चैन लिहैं, समझियो? हाँ छोटकी, ई तो तुअर बतिया एकदम राइट सही डाड़ियात है दादा। जो कहूँ बुढ़िया आई होई खेतवा मा नहरिया लइके, तो जरूर से जरूर पूछिस होई कौनो से, तब कवन काव कहिस, कुछ तो समझा मा नाई आवत है। तो देखो छोटका, जवन होई तवन देखा जाई। दुनहौ जन चलो पहिले मिलके घरे, ओकरी बाद में जवन होई तवन तब बूढ़ा कुछ सामने करबे करिहैं। तब बिहान आइ के वही गन्ना के खेते में वह दहिजरी पुतऊ के खबर लेवा जाई। और केहू सुनिस नाई रहा हमरे दुनहौ जन के बात, वही बुढ़वा दहिजरी के पूत सुनिस रहा। अरे बड़का, उ जवन बुढ़वा दहिजरी के पुतवा पपटहवा है नाई, नंबर 1, नंबर 1 के चुगली है, चुगलखोर है। ओकरी बाती पर कब्बो जाई भर ना, मीठ मीठ बोली, ओकरी बाद में जाई के राग लगाई देई। मानी नाई कि मानी जाए। अरे छोटका, काव कही, अब तो गलती किहन है, लेकिन चलो देखो बूढ़ा काव कहत ही, चुप्पी गुप्पी मार के सुन लेवा जाई और काव किहा जाई। मने बताओ, कितनी देर से हमरे दुनहु जनी गुल्ले हई, तब बूढ़ा तो आई के गरिया बोल के गई हुइहैं, लेकिन घर में हलाई दिए तब जानो। चलो यहाँ से अब देर ना करो दादा, हम तो भुलाइए गए रहन कि बूढ़ा खेतवा में आए हुइहैं नहारी लइके। देख लियो भतारा काटक बिटिया लोग, ई जून चढ़ गई है, अबहीं ले देखानी नाई है। आज आइ जइहैं त मैं पचन के हम करनी बनाई दियब। भतारी काटक बिटिया लोग, जौन जंगल जंगल अब छछाए लागी ही, छुछुआते ही भतारी काटक लोग, गई है वहाँ झीली पर नहाए। आय, बतावा हमें, एक जबान, एक जबान नाई हमसे पूछिन है, यतनी मन बढ़, यतनी करकस होई जाए कि बूढ़ा घर में बैठी रहे, एक जबान ना पूछी, जहाँ तर मने आवे तहाँ तर जाओ, जहाँ तर मने आवे तहन तर मने करो। आय, यह लेखा काम हुए के चाही बाबू भैया, लेकिन तोहरे पचनी नाई समझावती हौ, यनहरे दुनहौ मिली इनका। अरे छोटका, बुढ़िया तो दुअरवे पर बैठी ही हो, ई न हुआ कहूँ अब्बे भद्दरा खराब कई दिया। चुपाई मारे रहो बड़का, चुपाई मारे रहो। डर के नाता तो हमारी हालत खराब ही हुआ नहीं जाती है, लेकिन अब का करी दादा, का करी? गलतिया तो कईबे किहन है, त जवन सजा दियाई ई बुढ़िया भतारी काटी, तवन तो अब सहही कर परी। आइ गयू हमारी माई लोग, दलिदरिनियो, दलिदरे घर का रहियो, तब गोबर करसी बीनियो, जंगल जंगल लकड़ी तिवना काटियो, इहे कुल लाग रहा, यह कुल करे के नाई पावत ही भतारी काटउ लोग, यह गई ही जंगले जंगले छुछुआत ही। चली जाओ हमरी घर महकी, नहीं तो हम यक्कहो करम बाकी नाई लगाइब तोहरे दुनहौ जनी का। देख लिया, देख लिया, हमार माई लोग आई ही, कैसन करिया ऊपर हाथ धरे खड़ी ही, जैसे लागत है कवन रजवाड़ा के घर से आई हैं, भतारी काटउ लोग। ए बूढ़ा, अरे रजवाड़ा के घर से नाई आयन रहा, दलिदरवे के घर से आयन रहा, तो तोहरे घर में तो रजवारिन बन गयन हैं, तब्बे तो करिहैया पा हथवा धई के खड़ी है, वैसे थोड़ो नहीं खड़ी है। आय छोटका, कवन गलती है हमें? हाँ बड़की जेठानी, तोहार बतिया तो सही है, दलिदरे के घर में महकी आयन रहा, अब अमीरे के घर में पहुँच गयन है, तो कमर पर हाथ धई के नाई खड़ी होबे, तो का कपारे पर हाथ धई के खड़ी होबे? जौने लेखा ये बूढ़ा बात करत ही, हमरे एक दिन का जंगल घूमे चली गयन, नहाए चली गयन, तो आई है तब से ये गरियावत ही लटर लटर। देख लिया छोटकी देवरानी, जबले बर्दाश्त करबू, जबले सहबू, तबले ऐसे बुढ़िया भतार काटी गरियाई। अब तनी टाइट होई के बोलबू, तब मीठ मीठ बोल के कही, "जाओ बच्चा, जाओ घरा मा।" कुछ एक जबान नाई बोली कि एक चुप्पी हजार चुप्पी बोल दिए। हाँ, तो बड़की जेठानी ऐसा नहीं करे के परी। अब की ये गारी दिए तब देखो कि इनका कवन करम करी तहन हम। अरे हमार माई लोग, हमरे बप्पा के मेहरारू लोग, अभी ये बर्तनवा माजे के परा, तोहार बाप आई के मजिहैं, हैं? हे बूढ़ा हे, बस जतना भर बोलियो, वतना ही भर रहेव, वसे आगे बढ़ियो भर ना, नहीं तो ठीक नाई खाई। अरे घरा बैठी रही हो हथी घतीन, दुइ ठो थरिया धोई लिहे होती तो का हथवा कटी जात? एक कई के नामे से लिखा है, जवन करी जवन हमरे दुनहु जनी करी, और तू बैठ कर ली लो, हैं? चकिया घत मोटाओ घर ही में बैठ बैठ, ना खेते जाओ, ना बारी जाओ, ना बगिया जाओ, ना फुलवारी जाओ। बताओ हमें, जब से नाई बोली तो हम तब से तू कपारे पर चढ़ी जाते ही। देखियो, देखियो, अब सपठाई गई, अब नाई बोली एक्कहु जबान के बोल दियावाए। अरे का होई दादा, तोहरे दुनहु जनी कड़ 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 किहे हई, बूढ़ा बैठी हई, कुछ बोलते नाई हन, ओकरे बाद में तोहरे दुनहु जनी बहुत बोलत ही, कवन बात पर गई है? देख लियो दखिनाही बहिनी, आपस के मामला में रहे कौनो बात, तो बीचे में टांग ना अड़ावे आवो। तू बहुत रोड़ा परत हू, बहुत सबके बाती पर लक लेत ही। ई नाई कहबू कि घर के मामला है तो घर ही मा रहाई देई। बहुत जल्दी मजा लिहे खातिर निकरत ही। चली जाओ यहाँ से, नाहीं तो ठीकौ नाई खाई। के दहिजरी पतोह भतार काटो के घरे जाए के हम मजा नाई लेइत हन कि कैसन का होती है, का नाई होती है, झगड़ा झंझट। और जाए रहा दादा, चली का आयन है तोहरी घरा, जतना आयन उससे ज्यादा तो गरियाए डारी है हम्मै। कुछ हम गलत कहि दिहन है का बूढ़ा, जौन तोहर दुनहा पतोहिया गरियावत ही लटर लटर? अरे दखिनही दुलहिन, ई दुनहा मिली बड़ी हरहट, बड़ी करकस ही भतार काटिन। अभी ले हमसे बाजत रही, जाओ देखो, घर मा कुल छितिर बितिर रैया मतान परा है, वहीं बा कुकुरा हग दिहा है, बिलरिया हग दिहा है, और जौन थरियावा नाई रहा, थरियावा मा आइ के कुकुरा के पिल्लवा हग दिहे है। एतना गंधात है चौकवा कि अब तुहसे हम काव कही। लेकिन ये दुनहा मिली भतार काटिन गई रहा वहाँ जंगल घूमे, जंगल घूम के आई है। देखो, देखो कैसन महारानी बनकर खड़ी हैं, जैसे लागत है कि अब इन्हें आरती उतारे के परी, तब घरा मा जइहैं, कहे के परी, नहीं तो वैसे घरा मा नाई हलिहैं। जब दुअरवा छकाए तू ही बैठा हयू, तब कैसे हमरी लोगन घरा मा जाई? दुअरवा छोड़ो तब जाई घरा मा। देखे बाबू भैया, बूढ़ा के बाती पा ये देवरान जेठान होइ गई हक्का बक्का, एक्को बात नाई डरियान है। ओकरी बाद मा जब बूढ़ा चुपाई गई है, तब जाई के गारी दीहन है देवरान जेठान, हैं? आज इनका हक्का बक्का बंद करवाए दिहन है।